ये हमार बड़की जेठान हमार गड़िया काहे पोछती हैं? आज फिर कहूँ लइके जात हैं का हमार गाड़ी? रुकी रहा, हम बताई थी इनके। रोज का रोज परकउआ पाए गए हैं, जब्बे होए तब्बे हमार गाड़ी लइके फुर्र होइ जइहैं। चारी जाए क होए तब हमारे गाड़ी लइके जइहैं, कहूँ नेवता हकारी जाए क होए तब हमारे गाड़ी लइके जइहैं। आज का जनी कहाँ लइके उड़ाइया हैं? हो देखा, हमार माई दादा दहेज में हमका गाड़ी देहे हैं, हमें आवे जाए के कि हुआँ कुल घरन का जहाँ पाए हुआँ हरदम लइके उड़ा रहे। जात है, अब बताई थी इनके। कहो हे दीदी, ई केथू ता गाड़िया पोछती है? अरे छोटका, आज हमार दवाई खतम होइ गवा, जात है दवाई लावे। जनती हउ, इतना जोर परेशान रहेन एक महीना से, अब तिनची तिनची आराम भवा। और डॉक्टर कहे यहाँ दवाई खतम होए, तुरंत दवाई मंगाई लिहू, नहीं तो फिर वैसे होइ जाए। तो वह जात है दवाइया लावे। तो दवाइया लावे जाए के बा तो जा दवाई लावे, काहे के हमार गाड़िया पोछत है? और वैसे भी हम जात ही अपने नैहरे गड़िया लइके, हमरे माई के तबीयत खराब बा बहुत जोर। अच्छा नैहरे जाबू, अपने माई के देखे, तो जा छोटका, हम का रोके हई? बस हम जात हई चौराहा पर से झट से दवाइया ले आउब, बहुत ज्यादा ज्यादा लागे 15 मिनट लागे, उससे ज्यादा ना लागे। ओकरे बाद तू चली जायू, तबले जा तैयार हुआ। नहीं तो हम यही लागे जात हई, एकदम रेडी है, तैयार है। हाँ बहिनी, यही लागे तोहरे ताव चढ़ी गए। जा दे तू, हमका दवाइया लइके आवे दे तू, तब वही लागे जायू। हमरे माई ज्यादा तबीयत खराब बाटे, हम यही लागे जाबे। अरे सुना त हो, आवा हमका लइके चला। चला ठीक बा बहिनी, जब जाती है नैहरे त फिर जा, हम पैदल ही चली जाबे। अरे पैदल का करे जाबू जीजी, जा सवारी वारी कई लिया, टेम्पू वम्पू कई के चली जा, ले आवा दवाई। हाँ देखा दिन आए है, हाईवे रोड चलत बाटे, टेम्पू बस कुल चलते बाटे, त सवारी हमका मिलिन जाए। जा बहिनी, तुहे नैहरे जा देर हुआ बे, तू जा, हम पैदल ही चली जाब। जा, पैदल जा, चाहे सवारी जा, वैसे हमसे मतलब नाई ना। हमरे नैहरे गाड़ी मिली बा तो इनके सबका दौड़ावे के ताई दे दी हरदम हरदम। जब होए तब लइके उड़ी रही हैं। कहाँ गए उछिन्नी गाड़ू, सुनत है कि नाई? कल्लम गड़िया ले जा घर में धराओ, चबिया दे दिया हमका। हरदम यही दुआरे खड़ी आए रही हैं। अब जेका मन कहे तेका, जब मन कहे तब लइके जाए। ई गाड़ी दुआरे रहाई न देब, धइले अपने कमरा में, तब देखित के लइके जात है। कहो हे अम्मा, छोटका आई कि नाय आई अबहीं? आ छोटकी कहाँ गई रही दुलहिन, उ तो घरहिन में बाटे। कहाँ गई? अरे अम्मा, वही तो कहत रही जात है अपने नैहरे, गई नाय का? नाही तो, उ तो घरम बाय, कब्बे से हम देखत है। देखा ई है, हम गाड़ी से जात रहन दवाई लावे तो मिनहा कई दिहिस, कहिस हम जात ही अपने नैहरे, आ तब क्या गई नाय? नैहरे जाए कहत रही, हमसे तक कौदाय नाय कहिस कि हम नैहरे जाबे। अब समझन अम्मा, एकरे मारे कहत रही हमरी जान, जौने हम गड़िया ना लइके जाई। अरे दुलहिन, ऐसन बात ही नाय ना, का करे गड़िया ले जाए त मिनहा करे, की जान जवासी रही हुए तो के मन बदलि गा हुए। तुहे हमरे बाती विश्वास नाय हुआ अम्मा, वही छोटकिन का पच्छा लइके हरदम चलत हियो। अरे नाही दुलहिन, तू झूठे बा हम पाले है, वैसन कौनो बात ही नाय है। चला ठीक है बा अम्मा, जब नाय कौनो बात ही बा तो सही है बा। अरे हे मलकिन, हना लिया दवाइया जौन डॉक्टर मेडिकलवा से लिखे रहे, ओका ले आए है। जानत है कल्लू बप्पा, तब बहिना अपने सब जात रहन दवाइया लावे, तो छोटकी कहिस कि हम जाबे नैहरे, हमार गड़िया लइके ना जा, तब क्या गई ना आए। बताओ, इतना हाई मस्करा थी। अरे मलकिन, जवासी रही होए, ना मन कहे होए, ना गए होए, एहमा कौन बड़ी बात होई गए? माई पूत सब एक्के खान आया, हमार तो बतिया केउ मनबे नाय करते। अरे मलकिन, तुहू फालतू बवाल दुनिया भर दिमाग में धरत हू। सुना, ई दवाई ठंडी जगह में धरे के बाटे। एक काम करा ना, एका फ्रिज उरिज में धई दिया, तौने खराब ना हुए। आ इहे मेन दवाई हुए, इहे पीबू तो जल्दी ठिकाबू। अच्छा ठीक बा, लावा। जानत है बहिनी, जौने सैती हमार बियाह भा रहा, वही जमाना में बहिनी ज्यादा दान दहेज के चलन हइये नाय रहा। बस बहिनी वह मसेहरी एक ठो मिली रही, और एक ठो साइकिल मिली रही, एक ठो टेप रिकॉर्ड मिला रहा, इहे कुल अगड़म्बाई से मिला रहा बहिनी, एक ठो रजाई गद्दा मिला रहा, तकिया, और वह सूप मिला रहा, डेउरा मिला रहा, झबिया मिली रही, और यह सीधा पानी मिला रहा। और वह बर्तन भड़वा जौन मिला रहा, वह बहिनी हंडा, गगरा, तपरात, थरिया, लोटा, गिलास, बाल्टी, ई सब रहा। लेकिन बहिनी, हमरे देवर के बियाहे मा हमरे देवर खूब सामान पाए हैं, फ्रिज, टीवी, अलमारी, एसी, कूलर, कुल पाए हैं। छोटकी हमार फ्रिज लाए बा, चलत हई बहिनी, वही में दवाइया धई देबे, तौने हम ठंडी ठंडी बनी रहे। लोग बप्पा कहत रहे बहिनी, ठंडी जगह में धरियो, ते फ्रिज में धई दिया थी बहिनी, बढ़िया ठंडा बनी रहे। चला बहिनी, एक कोने धई दिहन, अपन ठंडा आई जाए वही में। मलकिन, ए मलकिन। अरे, आइ गया जी। हाँ मलकिन, आइ गएन। ई कहत हई ना, बहुत जोर पियास लाग बा। जा तू फ्रिजिया मा से ठंडा ठंडा पानी लउ तू एक बोतल, पियती। अच्छा ठीक बा, लइके आवत है तुरंत। अरे बापा रे बापा, ई का बा? ई हमा दवाई फवाई के लाग धे देबा सारी सारी। जरूर हमरे जेठनिया के गुण होए। बतावा बहिनी, फ्रिज देहे हइन हमार मम्मी पापा हमका सामान धरे के ताई कि एनका सब जनी के जवन पावे तवन लाइ के हम ठूसी दिए। दवाई फवाई लाइ के हम धई दे हैं। चलत हई उठा के बहाइन दिया भाई। हाँ, या सिरफ पिया जाए, सिरफ। ई हमरे जेठनिया गुन हुए, वह गई रही दवाई लावे, उन्हीं के दवाई हुए, हम जान गए। मारे हैं एकदम हमार दिमाग खराब कइ दे हैं। जौने हुए तौने हमार चीज हरदम यूज करिहैं इनके सब जनी। ले जात है इनका दवाई ऐसन जगह फेंकब ना कि दोबारा एका हियरे ना पइहैं। हाँ, तौने सामान बा तौने हमार सब जनी हरदम लबर लबर किहे रही हैं। ना लिया, पिया पानी। अरे मलकिन, तू पानी लावे गई रही, कुआं खोदे गई रही, इतनी टाइम लागत है पानी लावे? अरे तो काव करी, तोहरे भौजी लोगे जवन है हमार दिमाग खराब कइ के धई दे। काहे, का भवा? का भवा? अरे तुहे कुछ पता बाटे? दिन भर तू जाके अपने ऑफिस में बैठा रहत है, घर में का हुअत बा, का नाय हुअत बा, ओसे तुहे कौनो मतलबे नाय रहत है। अरे तो मलकिन, भवा का, कुछ बताउबू तब न जानब। जानत है, बियाह में जौन गाड़ी पाए रहे हमरे नैहरे से, उहे गाड़ी बड़काऊ और मझिला जने, सब जने हरदम जहाँ हुए वहीं लेके दौड़ाई रही हैं। आज मझिला जिज्जी गाड़ी से जात रही दवाई का, हम कहन हमार गाड़ी लेके ना जा, हम नैहरे जाबे। हाँ, तब के हम छोटकन बलवाई के घर में कराई दिहन गाड़ी, चाबी लुकवा के धई दिहन। अरे मलकिन, ये काव किहू? अब जेका जहाँ काम लागे घर मा तो जाए ना, का करे गड़िया तू घर में धराई दिहू, चबिया लुकवाई दिहू? उछिन्नी गाड़ू, ज्यादा दिमाग ना खराब करा हमार, कह दिया थई। वो गाड़ी हम अपने नैहरे से पाए हई, तोहर माई दादा ना लेके देहे हैं। गाड़ी हमका और तुहका मिली बा, जब हमें तुहे चले के रहे कहूँ तब चलाया, लेके जाया, ओकरे अलावा हम केहू के दियब ना। हाँ, ज्यादा गाड़ी चलावे के शौक हुए तो कह दिया खरीद लिए। अरे लेकिन मलकिन, अबहीं सब एक्कै में है, सब कारबार एक्कै में हुअत बा, तब ये ऐसे कैसे हम मिनहा? तू ना मिनहा करबा उछिन्नी गाड़ू तो हम मिनहा कइ दियब। हाँ, हम अपने नैहरे का एक्को सामान न दियब केहू का, छुए न दियब। आ तू कहत हा ना पनिया लान काहे देर होई गए? हमरे फ्रिजिया में तहार भौजी दवाई धरे रही, टॉनिक है तना बड़ा, लेकिन उहे बहावे गई रहे, तब देर होई गए। अरे मलकिन, ई का तू कह दिहू? काहे के दवाइया बहाई दिहू भौजी? और का करी उछिन्नी गाड़ू? आज का दवाई धरे हैं, बिहान का पानी भर भर लाके धरे लगी हैं बोतले में, बिहान का और कुछ खाना पीना बच जाए वह लाके धई दई है, और कुछ लाके धरे खोए वह लाके धई दई है, हमार फ्रिजिया गंधुआई दई है। अरे तो फ्रिज बा तो हमार सर सामान धरबे न करे मनई। काहे धरिहैं? सामान हमें धरे के ताई दे है हमार माई दादा कि उनका धरे के ताई दे है? इतनी शौक बा फ्रिज का तो खरीद लिए। हम अपने नैहरे वाली फ्रिज में क्या बना धरे दिया कुछ? सब एक्के में हई मलकिन, तो तू ई गलत सोचत है। कुछ ना गलत सोचत है उछिन्नी गाड़ू, बिहान का अलगाबे तो काव लइके अलगे हुअबे, हैं? जब हमार कुल सामान पहले से फूंक दई है सब जनी तो। मने अबहीं आवत देरी नाय भय तुहका, आ तू अलगे हुए के विचार बनाए लिहू। दू दू भौजाई हमार कतना दिन से आवत यहाँ, उन्हन कहियो नावै नाय लिहिन अलगे हुए का, आ तू अउते भर में तू अलगाए लागियो। के दूध के धोवा बा उछिन्नी गाड़ू, हैं? ये दुनिया में के देवरान जेठान बा जे एक मा रहत बा? सबके खियाँ अलगी बिलगा हुअत है, तो काहे ना सोच ली? अच्छा महाराज, जा तू, जा, नाहीं तू हमार दिमाग आउट कर देबू, पागल बनाई देबू हम। निगाड़ू नहीं के, सही बतिया बोले मिर्चा लागत बा। हम तो जैसे हम हई वैसे रहबे, चाहे इनके घर में केहू खुश रहे चाहे न रहे। अपन सामान थोड़ो सबका फूंक के ताई दिया बा। ए नहीं। ए भगवान, हमार भाई भौजाई कभो हमरे साथे भेदभाव नाय किहिन। छोटे भर के रहन, बाबू हमार कमाते नाय रहे, हमार दूनो भैया कमाए कमाए हमका पढ़ाइन लिखाइन, आज हमार नौकरी लाग गए, हम अफसर बन गए, अच्छा खासा पैसा कमात है। यही से बढ़िया घरे हमार बियाह होइगा, अच्छा अच्छा दान दहेज मिल गया। आई हमार मेहररुआ तो अपनाइती देखावत बिया, इनके नैहरे सामान मिला बा तो केहू छुबे ना करे। कोयल बिना बगिया ना सोहई राजा, कोयल बिना, कोयल बिना बगिया ना सोहई राजा, कोयल बिना। बतावा बहिनी, कलिहा संझवा के हम फ्रिजिया में धई के आएन है दवाइया, और रमवा के मर्जी दवाइया कहाँ लुआ पर होई गए। पूरा घर हियर डराएन बहिनी, पूरा कमरा आपन हियर डराएन, जहाँ धरे रहन हुआँ हियर डराएन, सोफा के तरे बहिनी, बक्सा के तरे, बेड के तरे, सब हियरी डराएन, लेकिन कहूँ ना मिलत बिया। ये का भवा दुलहिन, का हेराई गा? ए अम्मा, उहे दवाइया जौन कलिहा का लोग बप्पा लइके आए हैं, कहूँ देखी हूँ? अरे दुलहिन, वका तो तू कलिहा फ्रिजिया में धरती रहू देखे। अरे उहै तौ अम्मा, दवाइया हम फ्रिजिया में धरेन है, लेकिन दवाइया हुआँ है ये नहीं ना, का जानी कहाँ लुआ पर होई गए। पता ना दुलहिन, हम तो ना जानित। बलाइ लिया बड़की दुलहिन का, उनसे पूछ लिया, छोटका के बलाइ के पूछ लिया। अरे अम्मा, केथू का पुछौलिया हुअत बे? अरे बड़की दुलहिन, ये नहीं मझिला वही फ्रिजवा में दवाई धरे रहिन ही, छोटका जौन अपने नैहर से फ्रिजवा पाए हैं, संझवा के धरिन ही, कहिन सबेरवा पिए के बा हम धई दी, और हियरत हईन पौतिन नाय हईन, जानो हम दवाइये नाय ना। जी तू त नाय देखियो कहूँ। अब तो बहिनी हम अपने दवाई के नाय ख्याल रहत है, अपने दवाई नाय टीएम से खाई पी, तोहार दवाई का करबे हम। जीजी मान लिया केहू धई दे हुए हर बाहर तो देखे हुए। नाय बहिनी हम नाय देखेन वखेन जानियो। केतनी बड़ी रही बोतल हुए कि शीशी? अरे जीजी सीरप हुए है एतना बड़ा बा छोट के। ना बहिनी, हम नाई देखे। बतावा जीजी, लड़िका बच्चा त नाई है छोट मोट की लइके खेलत रहा होइहैं, यहर वहर बहाई दे होइहैं। नहीं, छोटका के बुलाई के पूछ लिया, अब घर मा ज्यादा वनही रहत हिन कि जान वनही कहूँ उठाए के धई दे होइहैं। छोटका, ए छोटका। हाँ मझिला जीजी, का बा? ए छोटका, उहे तोहरे फ्रिजिया मा जौन अपने नैहरवा से पाए हउ, वही में एक ठो दवाई धरे रहन, जाना थियू? हम ना जानी दवाई ववाई, हम का करब दवाई जान के, हम देखबे नाई कि। अरे बहिनी, वही धरे रहन कलिया संझवा के, हम कहेन सबेरे ही पिए के बाटे, तब वही दतुन मंजन कुल कई के आएन, हम कहेन चली दवाइया पी ली, तो देखा थी ओमा दवाइया ही नाई ना। अरे बहिनी, जैसे फ्रिजिया में पानी वानी धरे गए हुआ, कहूँ यहर वहर उठा के धई दे हुआ, याद करा कि जान तू ही धरे हुआ, हम तो ज्यादा फ्रिज व्रिज में जाबे नाई करित कुछ धरे। हाँ तो जाबो ना किहू धरे। आ सुना, उ दवाइया जौन धरे रही ना, ओका हम लइके बहाई दिहन पिछुआरवा। अरे मोरी माई हो माई रे मोरे बप्पा, कहो छोटका, हमरे दवाइया से तुहे कौन दुश्मनी रही, जौन हमार दवाइया लइ जाके बहाई दिहो? काहे ना दुश्मनी रही? हमरे नैहरे के फ्रिज हुए, अब वही में लइ जा, लइ जा, जौन पाबू तौन ठूसी देबू, हम वही से धरा रह देबे। आज के बाद हमरे फ्रिज में कुछ धरबू, तो हम वैसे निकाल के बहाई देबे, पहले बताई दिया था। अरे मोरी माई हो माई, का छोटका, तू नैहरे से अपने फ्रिज पाए हो तो केउ कुछ धराई न देबू? नहीं, ना धराई दियब। तोरे सबका शौक बा फ्रिज में धरे का, तो अपने अपने नैहरे से मंगाई लिया, नहीं खरीद लिया जाए के। अरे मोरी माई हो माई रे मोरे बापा, सुना था अम्मा, देख लिया है अपने छोटकी दुलहिन का बीच। कोहो छोटका दुलहिन, ई तू का कहती है वहाँ? अबहीं तीनों जने एक्कम हया, जेतना कारबार हुअत बा, सब एक्कम हुअत बा, तो कैसे तू अपने नैहरे के सामान अलगे करत है? काहे ना अलगे करी बूढ़ा, इनके दोनों जनी का पाए हैं? नैहरे तो कुछ पाए ना हैं, भिखरियन खान चली आए हैं। हाँ? तो हम इनके दोनों जनी खान हाथ झुलावत खलिए ना आए हैं। हमार माई दादा टरक टरक भर सामान देहे हैं, कुल सामान देहे हैं, हमरी ताई देहे हैं, ओका हम यूज करबे। हम इनके सबकी ताई ना लाए हैं, चले जेकर मन कहे उहे पानी धरे फ्रिज में, जेकर मन कहे गाड़ी लेके उड़ाए। अरे मोरी मैया हो मैया, एतना अपनैता देखौबू? आ तो और अपने नैहर सामान कौनो छुए दियब हम। बतावा, एमा एतनी महंग दवाई रही, 3500 के एक शीशी मिली रही। अभी हमार दवाई ले जाके फूंक दीन, अब हम कहाँ पैसा पाउब दवाई खरीदब? आज दवाई न पियब अम्मा तो संझा ले हम जरूर परेशान होइ जाब, तो हम एक्को टहलियो न कइ पाउब। ए दखिनहा बहिनी, जैसे दवाई फेंके है ना, वैसे तोहार तबीयत खराब होइ जाए तो तू आराम किहो, आ यनही कुल टहल करिहैं। आवा अब कइ दिया बाय, टहल ना फहल करबै, जेकर गर्जी कहे करे, नहीं तो हमसे मतलब ना है। ना करबू जुल्फा, हाँ? खाली फैशन में झारे जाना थियो। मने कुल सामान जब चीन्ह चीन्ह अपन लुकुआवत ही है, तो टहलिया का दूसर केउ करे? बतावा अम्मा, अब हम का करी, हमार दवाई बहाई दिहिन। कह दिया कल हम हमार दवाई लाइ दिए, और हम ना जानी, नहीं हमका पैसा दिए 3500। हाँ अम्मा, मझली सही कहत बिया, कह दिया छोटका से 3500 कह दिए, ना 4000 पूरा पूरा दिए। अब भाड़ा किराया लगा के जाबो तो जाए तो परे। बात सही बा दुलहिन, जब तुहे ना दवाइया रखे दिए के रहा, तो तू निकाल के वहीं कहूँ अगले बगले धई दे हो तू। के तुका कहि ले जा हुआँ पिछुआरवा बहावे का? हमार मर्जी, हमार जहाँ मन कही बहाई दिहन। तू अपन मर्जी चलावत है तो सुना, 3500 का दवाई रही, 4000 दिया, 150 रुपया भाड़ा किराया लागे जाए में। वो का करे पैसा दी, हम ना देबू अब पैसा। काहे ना देबू पैसा? हैं? काहे ना देबू? जब ओतनी महंग का दवाई खरीद के लाए रही, बड़ी तोहार फ्रिज खियाई जाती रही, तू निकाल के बहरे धई दियो, तू काहे बहाई दियो? बहुत तोहार मनमानी देख लिहन छोटकी दुलहिन। पैसा दिया, और हम दूसर दवाई मंगवाई अपने पतोहू ताई, ना बीमार होइ जाए, तो मेरे घर का सारा काम रुक जाए। वही का बा, तू तो दरवाजा बंद कइ के हाली जाबू, बंद कइ लेबू, चाहे कुछ हुए चाहे बरी जाए। कि तो जहाँ दवाई बहाए है, उ लाइ दिया। अच्छा ठीक बा, ठीक बा, हम दवाई लाइ दे दिया थे, पैसा वैसा ना दिया बा। हाँ नानी, जा लेके आवा, लाइ दिया हेर के। देखियो अम्मा, काल ही के आइन, आज आपन आपन चीन्हती हईन। कोई अम्मा, आज तक ले हमरे सब कौन अपने नैहरे कौनो चीज हिगारेन है? और का अम्मा, इहे अब्बे हमरे सब अपने अपने नैहरे कुल सामान हिगार ली, तब पता चली जाए अब्बे, जौन हमरे नैहरे बटोलम खाना भात बनत बा, और हमरे नैहरे के कराही में सब्जी बनत बिया, दोनों करछुल जौन है, नु हमरे नैहरे के हुए, पानी में जौन बाल्टी पानी भरा जात है, वो हमरे नैहरे से आए बा, दोनों बाल्टी। आटा साने वाली परात ही हमरे नैहरे से आए बा। हियाँ तक कि नेवता हकारी जवन डेग चढ़त है, हंडा, उहो हमरे नैहरे से आए बा। आ छोटका दोनों हंडा हमरे नैहरे से आए रहा है अम्मा। गगरा, हंडा, परात, लोटा, थरिया, बाल्टी, सब हमरे सबके यूज हुअत बा। अबे हमरे सब आपन हिगार ली त। अरे दुलहिन, जाए दिया, ओकरे बाती के बुरा जिन माना। अबहीं केतनी उमरिया बा ओके, हैं? 20-21 साल के बाटे, 21-22 साल के, तो केतनी समझदारी रहे दुलहिन। ओकरे नाय समझे में आवत बा, उ नाय दिमाग लगाए पावत बा, तो तोहरे दोनों जनी समझ के रहा। परिवार में तालमेल बैठाए के रहा जात है, समझदारी से काम लिया जात है दुलहिन। एक मनई बहि जाए तो सबका नाय बहि जाए के चाही। हाँ, तो हमरे सबका समझाए बूढ़ा, तंची अपने छोटकी पतोहिया कहियो बैठा के समझाए दिया। मने कहो अम्मा, ई बतावा, आपन आपन चीजिया चीन्हत हईन, ओकरी ताईं इनके बुद्धि बा, अब बाकी कौनो चीज तय बुद्धि नाहीं रहत है। जाए देबू दुलहिन, का करी, हैं? अब पतोह हुए, बेटा हुए त मारी गरियाई दीत, अब दूसरे घर के बिटिया का हम हाथ उठाई? देखा अम्मा, अपने छोटकी पतोह को समझाए दिया, समझ के रहे, नाहीं त फिर ऐसे ज्यादा दिन ले चले वाले ना। हाँ जी अम्मा, कह दिया था। बतावा भला, एतना दिन होई गवा, आज तक हमार दूनो पतोह कभौ नाय कहीं कि हमरे नैहरे से ई सामान आए बा, हमरे नैहरे से ऊ सामान आए बा। जेतना सब सामान पाए रही, सब हमरे यूज हुअत बा, चाहे जे चाहे जवन सामान लेके इस्तेमाल करे, केहू कुछ रोका बोलती नाय, एक्को पतोह हमार नाय मिनहा करती। लेकिन ई छोटकी हमार काल काल के आई, आवाज सबका माई भई बा। का बताई, एकदम मूड खराब होई गवा एकरे चक्कर में। लिया ले बहनी, देखिए के फोन आई गई में। हेलो, हाँ दीदी, प्रणाम। हाँ रे बहनी, तू हुआ? और कहा, हाल समाचार सब बढ़िया बा? हाँ दीदी, हाल समाचार सब ठीक बा। ई कहा थई, तै भले है? तोर पतोहिया सब ठीक ठाक हईन? हाँ दीदी, बहनी ठीक हईन सब। कहिया चली ना आयो तू, घूम टहर जा, अपन देख जा पतोहियन का। सही कहत है दीदी, हमरो कई रोज से इहे मना कहत रहा। धान वान बैठाए ले है दीदी, अब कुछ करे वरे के नाई ना। चल ठीक बा दीदी, आज हम आवत है फिर। आज आवत है? हाँ दीदी, संझा ले आई जाबे। चला ठीक बा बहनी, चली आवा, दुई चार दिन रहियो, हमरो तिनची जीवान मान होई जाए। बड़ा दिन होइगा नैहरे नाई गेन, आ तोहरे सब जनी नाई आऊ तू, जीव लागत ना। अरे दीदी, आवत है तोरे घरे, पतोहियन से कह दे नीका नीक बनावे। हाँ, अब तोहका थोड़ा बनावे के बा केस किताबे, पतोहिया है ना आडर लगाओ, और खूब नीक नीक बनवाओ, हम आवत है संझा ले। अरे बहनी, तू पहले पहुँचती हो, हम अब्बे बनवाए दिया था जन बनवावे। हे दीदी, हमार फरा खाए के मन कहत बहुत तेज, वह फरवा बनवाए देती। अच्छा फरा? हाँ दीदी, हमरे खिया उर्द उर्द भवई ना आई ना, वही मारे सोचत है तोरे खिया उर्द उर्द भवा बाटे, अपन फरा वरा बना खवा देती, बढ़िया रहा। हाँ बहिनी, अब्बे संझा ले हम फरा बनवाए दिया था। ठीक बा दीदी, फोनवा धर, अब्बे हम थोड़ी देर में आई थी। अरे बहिनी, बहुत दिन के बाद हमार बहिन आवत बाटे, अब बलाई पतोहियन का कह दी तिनची नीक नीक बनावे। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन। हाँ अम्मा, का बा? ए बड़की दुलहिन, आज तोहार मौसी अवैया हईन। अच्छा अम्मा, ई तो बड़ी खुशी के बात है। हम मौसी का कौ दाई देखे ना है, आई जइहें तो हमहू देख ली। हाँ, तोहरे सबसे मिले के ताई अवतिन हईन। सुना, उर्दे के दाल वही डिब्बा में दर के धरे है, और मजे के भियाई दिया। उर्दे के फरा बनाई लिहू, थोड़ी के बरा छानी लिहू, और थोड़ी के डुबकी कढ़ी बनाई लिहू, और चावल बनाई दिहू, बढ़िया बढ़िया रोटी बनाई लिहू। हमरे बहिनिया का कढ़ी चावल बहुत पसंद बा, डुबकी कढ़ी। ठीक बा अम्मा, बनाई दिया जाए, एमा का बा। अरे जीजी, जब तुहें घर के बारे में कुछ अता पता ना रहे तो हामी ना भरा करा। बतावा, कहत तो हऊ बने जाए, कैसे बने देबू? आटा हइये नाई ना। आटा नाई ने चौरे का? कहाँ बा जीजी? तू बहरे बहरे रहत, तुहें कौन पता? अरे दा दुलहिन, आटवा पीसे वाली चक्किया बाई तो छोटकी के नैहर से मिली रही। गहुआ क आटवा पीसा तू, ऐसे चौरा क आटवा पीस ली। हाँ जीजी, तो हम भुलाइन गए रहन। जीजी हो, जा तू चौरा पीस दिया, अब हम जाई दलिया भियाई दी। अच्छा ठीक बा, जात हई हम चौरा पीस लेबे 4-5 किलो। चला, आज मौसी आवत यहाँ, यही बहाने हमरे सबके लही जाए, कुल खाए के मिल जाए नीक नीक। सासू समझा जिन कमजोर बाटे नैहरे कई जोर। हो सासू समझा जिन कमजोर बाटे नैहरे कई जोर। अपने मैया से हो, अपने मैया से चुंगुली लगाई देबै, झगड़ा कराई देबै ना। हो अपने मैया से चुंगुली लगाई देबै, झगड़ा कराई देबै ना। अरे मोरी बहिनी, ई तो बहिनी एकर खटकावे वटकावे उखाड़ लेहे बा केहू। अरे बहिनी, एमा तक का जलिया ही ना आई ना। लिया बहिनी, तब ना त अब बनी। नोखे के मौसी आवत रहिन, अम्मा कहीं फरा वरा बनई लिया, कहन लाओ चौरा पीस ली। देखा था बहिनी, मशीनिया खटकावे उखाड़ी उठाबा। अम्मा, ए अम्मा। आवा दुलहिन, हरदम अम्मा अम्मा चिल्लाती रहत है। ये अम्मा, चौरा पीसे जात रहन त मशीनिया मा का खटकावा ही ना आई ना। कहाँ लगाई तारावा? अरे वही में हुआ है मशीनिया में खटकावा। अब खटकावा के उठा उखाड़ ले जा। अरे अम्मा, हमारा आँख ही हुए बटन ना हुए, कब्बे से तो देखत है, हुआ तो हमें देखाती ना। नहीं फिर से चेक कर लिया। अम्मा, हम कई दाएं चेक करें, लेकिन मिली नहीं। सुना अम्मा, हमरे नई आँखी ना देखान, एक बार तू चेक कर लिया कि जान तोहरे पुरनकी आँखिया से देखाई जाए। अच्छा हटा बगल हुआ देखी ता। अरे हाँ, तोरे मोटकी दुलहिनिया, फुराई ना आई ना खटकावा, एकर खटकावा कवन उखाड़ लाई? पता ना अम्मा, हम तो घरे रहबो ना करी थे। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। का बा बूढ़ा, हरदम छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन कहे रहत। ए दुलहिन, ई तोहरे नैहरवा जौन मशीनिया आए जब चौरा आटा पीसे वाली, वो हमार खटकवा के निकाल लिहिस? हम का जानी बूढ़ा, हम का जानी के निकाल लिहिस के ना निकाल लिहिस, हमसे का पूछत है? अरे छोटकी, अबहीं कलिहाँ आटवा पीसा गवा रहा है, एक सिकहुला गोहूँ हम पीसे रहन है, तब तक तो सही रहा, अब आज कैसे खटकवा उखरी गवा? देखा छोटकी दुलहिन, कहूँ धरे हुआ निकाल के, त लाइ दे दिया, लगाए पीस लिए। आज तोहार मौसी आवत है ना, आज फरा वरा बनी। ए अम्मा, मौसी आवे चाहे घौसी आवे, से हमसे मतलब ना, न जानी कि ना। हम आपन एक्को सामान ना यूज करे दियब केहू का। हाँ, बताई दियत हई। हमरे नैहरे में जतना सामान मिला बा, सब एकदम लूट मचाए हैं सब जनी। केहू प्रेस लइके भागे, केहू फ्रिज में लइ जाए, दवाई भर के धई दे, केहू गाड़ी लइके भागे, केहू मशीन चलाए लइके। तोरे सब जने वहीं से फूंक दिया बरी जाए, और जब हम अलगे हुआ तो कौ लइके अलगे हुआ बा? अरे मोरी बहिनी हो, अबहीं बहिनी आवत देरी ना भयन का, ये अलगे के जुगाड़ बनावे लागी। हाँ, तो और का बूढ़ा, हमार मम्मी पापा हमका यूज करे ताई सर सामान दे हैं कि तुमका सब जनी का? अब इनसे अपन सर सामान जोगाउब ना, सिरजब ना, तो के हमका लाके दे? अरे बापा हो बापा, रे मोरी मैया, मने हमरे सब तो ना आज तक ले कहियो कहन कि हमरे सबके नैहरे के सामान हमरे सब लुकवा के धइली, यूज ना करे दी। नाम ही ना करतू तो हमार कौन गलती बाटे? फुकवावत होई, फुकवावत जा। अरे बड़की जीजी, बरहे पड़ के अपने सबके कौनो दिमाग ही ना है। असली दिमाग तो छोटकी लगाई लिहिस। अरे छोटकी सही कहत है, अपने सबके नैहरे में जवन सब सर सामान मिला रहा, कुल यही घर गिरस्ती में झुआकी देहे है। आ ई तो अपन आपन एक एक सामान कुल चीन्ही चीन्ही लुकवावत बा। देखा छोटकी दुलहिन, बहुत दिन के बाद तोहार छोटकी मौसी आवत है, अब दाल भेवाए है, फरा बनावे ताई। तो दे दिया, थोड़ी देर लगाए के पीस लिए चौरा, ओकरे बाद फिर तू धई लिहो। हे बूढ़ा टूढ़ा, मौसी आवे चाहे मौसिया, जानी कि नाय, हम आपन सामान एक्को ना अब छुआई देब। चल थई कुल अपने कमरा में धई देब, जौन बक्सा में धरे लायक होए बक्सा में धई देब, और नाहीं तो कुल गत्ता में भर भर धई देब। अरे मोरी माई हो माई रे मोरे बप्पा, ई दशा देखा भाई। अच्छा, तो यही के मारा अम्मा हमार दवाइया निकाल के बहाई दे रही नी। हाँ, हाँ, हमहिन दवाइया फेंके रहन है, हमहिन दवाइया फेंके रहन है, और कौनो चीज धरे ना देब अपने फ्रिज में, का कइ लिया जाबू। करे छोटकी, एकरे माने वही दिना हम जात रहन दवाइया का, तो गाड़िया यही मारा न देहे हुआ बू। और का, जब से गाड़ी आए बा यही घरे, तब से चलाए चलाए मारत है, फूंक देता तोहरे सब। इतना गाड़ी चलावे के शौक बा तो खरीद लिया जा। सुना अम्मा, हमरे नैहरे से जितना भी सामान आए बा, एक्को सामान हम केहू के यूज करे ना दिए, पहले बताई दिए थे। अच्छा, लागत बा बच्चा तुहे सबक सिखवाइन का पड़े, तू कुछ ज्यादा उड़ती है। मने कहिए से हमार बड़की या मझली पतोह आवत हइन, कहिया उन्हन सांस ना लिहिन कि अम्मा हमार बर्तन बांट दिया, कि हमार भड़वा बांट दिया, कि हमार कुछ बांट दिया। अब ना कबहू झगड़ा किहिन कि हम अलगे हुआ बाय, दोनों मिलजुल के सारा काम कइ लियत रहिन। लेकिन जब से तू आए हो, मारे हो, एकदम करकसा लगाए देहे है, न घर में शांति बा, न बहरे शांति बा। तुहे अपने नैहरे के सामाने बड़ा घमंड बा ना, तू अपने नैहरे के सामान ना छुआई देबू हमरे सब। हाँ, हाँ, बूढ़ा ना छुआई दियब, घमंड तो हइये बाटे नैहरे के सामाने पे। चल तब ठीक बा, एक काम कर, अपने नैहरे से जितना सामान ते पाए है, बेड, अलमारी, बक्सा, सोफा, एसी, कूलर, पंखा, फ्रिज, और ई सब मिक्सर फिक्सर, जितना सामान बा, सब बहरे निकाल, निकाल बहरे, और जा कहीं बहरे रह। ई का कहत है बूढ़ा, काहे बहरे जाए के रही? जैसे ई कुल सामानवा तोहरे नैहरे से तोहार माई दादा देहे हैं, वैसे ई घरा हमार मसियधु बनवाए है, तोहार ससुर जी। ते अपने नैहरे सामान न हमरे सबका छुए देबी, तो हमहू तनिका अपने घर में न रहे देब। जा वही दुआरे कुल सामान लेके रह, जा। अरे अम्मा, ये का कहती है? बहरे कुल सामान धइ लिए तो हमार कुल सामानवा खराब ना होइ जाए, पानी बरसे भीज ना जाए। देखते न हो बरसात का मौसम बा, हरदम पानी बरसत रहत है थोड़ी थोड़ी देर पर, तब तो हमार कुल सामानवा नाश होइ जाए। नाश ना होत है का? हम तोरे सामान के ठेका लेहे हई अपने घर में धरबे, हैं? जैसे हमरे सबके छुए से तोहार कुल सामानवा नाश होइ जात बा, वैसे तोहरे सामानवा से तोहरे रहे से हमार घरो खराब होइ जात बा। निकरा, निकरा, कल्ले में अपन सार सामान उठावा। जियो अम्मा, अबहीं त लंबा साट मारियो। बहुत जल्दी अपन सारा सामान निकलवा के बहरे कर, और नाहीं त मनई बलुआए के सारा सामान अब फेंकवाए देबे। अरे मोरी माई हो, अब काव करी बहिनी? अगर बुढ़िया घर में से निकाल दे, त हम कहाँ जाबे बहिनी? इतनी अंधियार हुए वाला बा धीरे धीरे। एक तो बहिनी इतना बड़ा के बेड बाटे, इतनी बड़ी अलमारी बा, इतना बड़ा बक्सा बा, और कुल सोफा फोफा सेट बा, इतना सामान बा बहिनी, कौनो खान सेट भा बाटे। अब अगर बुढ़िया कुल बहाए दे बहिरे, तब तो दुई कौड़ी खोई जाए हमार सारा सामानवा। भीज जाए तो प्रेस खराब होइ जाए, वॉशिंग मशीन खराब होइ जाए, एसी सबसे पहले खराब होइ जाए, हे ई घर घंटियो खराब होइ जाए, गद्दा वद्दा भीज जाए बहिनी, तब तो हमार नेरगी तो होइ जाए, कहाँ झुरवाउब? बतावा भला, हमार दूनो बेटवे कमाए कमाए हमरे मनसेधू क हेल्प करिन, तब जाए के हमार मनसेधू इतना नीक घर बनवाइन कि हमार बेटवे तीनों अपन आराम से रहिहैं, जीहैं खइहैं। त तू चालाकी देखावत हयू, अपनइता देखावत हयू। निकाल लिया अपने नैहरे के सारा सामान और लइके दफा होइ जा हियाँ से। अरे मोर अम्मा, ऐसे जिन कहा, अगर अम्मा हमका घर से निकाल देबू त हम कहाँ जाबे? जहन्नुम में चली जा, जहाँ मर्जी तहाँ लइके रहा अपन सब सामान। तुहे सामान का भूख बा ना, तो तू सामान लइके रहा। आज के बाद हमरे तीनों जनी से तोहार कौनो रिश्ता नहीं। अरे नहीं अम्मा, ऐसे जिन कहा, अब कुल सामानवा निकाल दिया अम्मा, तो हमार सारा सामानवा सत्यानाश होइ जाए, खाए लायक न रह जाए। तो नाश ना होइ जाते, हमसे कौन मतलब बा? अरे नहीं अम्मा, ऐसे जिन कहा। अरे ना ऐसे कहा अम्मा, जब तू अपन एक सामान हिगारत हउ, तो अम्मा नहीं हिगरिहैं? हमरे गोड़े वोड़े जिन गिरा, निकल लिया हियाँ से। अब तोहार बहुत देख लिहन। अब ये नहीं हमार दूनों पतोहे रहिहैं, ये नहीं अपन घर दुआर हमार संभरिहैं। तू तो हमार घर बिगाड़े आए हउ। अरे नहीं अम्मा, ऐसे जिन कहा, ऐसे जिन कहा अम्मा, अब हम कुछ ना कहब। चाहे जे हमार, चाहे जे जवन सामान यूज करत। नहीं, नहीं बहनी, तू अपने नैहरे पाए हउ, अपन ले जाके सिरजा। हाँ, हमरे सबके जब बाँटे जुरे तो मैं सब ले लेबे। अरे नहीं बड़की जीजी, माफ कइ दिया, अम्मा से कह दिया हमका माफ कइ दिया जीजी, गलती होइ गई। अब दोबारा ऐसन गलती ना करब जीजी। अब कौनो सामान जीजी हम ना मिनहा करब ले जाए के केहू का। ए जीजी, अब हम गाड़ी बहरे धरवाई दिया था, या चाबी वही खूंटी में टांग दिया, जेकर मन कहे उ लइके जाए। यहाँ तक कि अम्मा प्रेस, मिक्सर, सोफा, बेड, कहूँ केहू ना मिनहा करब जीजी, कौनो चीज उठे से बैठे से ना कुछ करे से। पहिले ना दिमागवा ठिकाने आए रहा, वही दिमागवा ठिकाने आएगा तो। हाँ अम्मा, अब हमार दिमागवा ठिकाने आएगा। कान पकड़त है अम्मा, अब आज के बाद ऐसन सोच कबहू ना सोचब। हाँ अम्मा, जैसे बड़की जीजी और मझिला जीजी अपने नैहरे से जौन सामान पाए हैं ना अपनइती करतीन, वैसे हमहू कुछ अपनइती न करबे। तक एक रहा जाए सब जने, सब जने सब सामान यूज करा जाए। तो बहनी देर आयो दुरुस्त आयो। हाँ, कम से कम अपने परिवार के गरिमा त रखियो। इसे या बहनी, यही में जिंदगी करत करत सिरजत बनावत मनई के देह टूटी जात है। और नई नई आई जइहैं के जनी ना, त कहिहैं, "अरे, सब मलकिन अब हमहिन हुई।" बहनी दीदी लोग, सास हुए, ससुर हुए, जेठ हुए, जेठान हुए, चाहे जे हुए बहनी, घर बनावे में सबके भरपूर सहयोग रहत है। अब सबके बहनी घर के अलग अलग स्थिति होत है, कैसे के बा, कैसे नाय ना, यह ना कहा जा सकत। लेकिन बहनी, अगर सास ससुर ठीक हैं, जेठ जेठान ठीक ठाक हैं, तो बहनी जे छोट मोट हुए, ओका ज्यादा अपनइती ना देखावे के चाहिए। बाकी भैया बहनी लोग, आज के वीडियो कैसी लाग, कमेंट में लिख के जरूर बतावा जाए। और हाँ, जाते जाते हमरे कल्लू कार्टून कॉमेडी चैनल को सब्सक्राइब जरूर कर लिया जाए।